ना यार, बताओ, ये उमर में यहाँ भेज देता हमें गोहूँ कटवावे खत्तिया। दम लगते ना है। हाँ, दम लगते ना है। आए बुढ़ौती में यहाँ भेज दीनी, त हम कहे लाओ तनी सारे लगा बतुआई। तब काव कहत हो? आवत हो? अच्छा, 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 ठीक है, ठीक है। तनी जल्दी करे, नहीं तो कुल आई जइहैं। हैं? ठीक, ठीक, ठीक। तब धरी तब? अरे फोनवा हो। अच्छा, ठीक है, धरी, धरी तब। बतुआए तो लेबे किहा हन। अब जौन होई तौन देखा जाई। गोहूँ कटे चाहे हमरे घंटा से ना कटे, अब देखा जाई। अब माल आवत ही, अब मिल लेबे ही जंगल में मंगल होई। ओकरे बाद में फिर देखा जाई। लेकिन पहले ताड़ ली, कहूँ आवत ना हो हमरे गजोधरा। नाय देखात तो नाय है, कहूँ वही बिचो मुँह ना फाट पड़े। तो हमारी के तो हम हनुमान कुल बनाई दी है भैया। हैं?